50 रुपये ले ले, 25-25 दोनों जने ले ले, ठीक है? 50 रुपये में का है हो? अरे यार, जिन फ्री करवा यार, मिस कॉल भर के डला ले यार। यार, हेरत हेरत सबेरे से दोपहर होइ गए, का जनी कहाँ गए, मिले नहीं। का ता बाबा के मड़हिया वहाँ जाई, देख ली तो बताई। ओ मंगल, यार, यही ना आए ने, का जनी कहाँ गए। वो बाबा दिखाता है, बाबा से पूछे तो बताई। कहो दादा। हाँ भैया। मंगल देखे का? का जनी है यार, मंगल का तो ओकर देखा तो हम यहीं से परेशान है यार। काहे इतने गरमाता? बतावा, अरे यार, बतावा। हेरा यार, कहूँ। ये का करी? प्रेम से बताई देना। प्रेम से के ले आई यार। यार, बुढ़ौना का जनी केतना गरमान है, घाम हमरे लागत है, गरमान ही है। का जनी कौने बिली में घुस गया है, मिलत नाहीं ने। घरे वाले चूतिया बनाए हैं, बता, बता, दादा के मड़ई वहाँ हुआ है, इनके बगिया में। वाह, एक जने दिखाता, उनसे पूछित बताई। कहो सचिन। हाँ भैया। मंगल देखे है का? कौन मंगल? अरे यार, जौन वीडियो ना बनवत रहे हैं। हाँ, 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 हाँ। उन्हीं कहते, जब से स्टार होइ गया है, पता ना लगता का जनी कहाँ होइ गया है। उन्हीं तो हमहू हेरत ही यार। कतो मिले लुले? नाही भा, हुआँ गए, उनके अम्मा कहत हियाँ हुआँ मड़हे में बैठा, हुआँ बैठा है, पागल के दुआरे तक चला गए रहे। यार, हमहू गए, उनके घरे वाले बताता हैं, ससुरारी गए हैं, हियाँ उनके घरे वाले लागत है मिला हैं। पता ना यार, अभी बड़े थक गए, आज छहरे में बैठ गए। हेरत हेरत कल से हमहू निकला ही यार, आज दोपहर हुई, अभी नहीं मिले। हाँ, पता ना कहाँ कहाँ हेराई गए हैं। अच्छा, फोन वोन लगाए ना एको दाएं? अरे यार, तू बताओ तो, फोन इतना फोन करे, हमारा मोबाइलिए स्विच ऑफ हो गया। यार, हमहू यार लगावते, उनका स्विच ऑफ बतावत है। पता ना कहाँ कहाँ बाटेन भाई वो। अच्छा, ई बतावा, हाँ। तू काहे बिना हेरता हो उनका? मैं वैसे हेरता यार उनका। यार, मोबाइल में रिचार्ज करा उरा हमी खातिर हेरते। एक समय रहा ने, वो हमका तो कहे रहत रहे, अब हमका तो का उनके पीछे यार दौड़े के होता है। हाँ यार। बहुत मतलबी हैं यार। बहुत मतलबी होइ गए, जब से स्टार होइ गया है। हाँ, पैसा आवे लागना, बाग मुतत हैं। वाह, बटन का यार। हाँ, वह जाता है, लागत नहीं है। चल पकड़ी जा, चल। चल, चल, चल। कहो मंगल भाई। हाँ भाई। का यार, तू हियाँ हुआँ भागत रहा था यार? का करी यार, मूड एकदम जानता खराब होइ गया है, भागी नहीं तो और का करी यार। कौनो दिक्कत होइ गई बा का भाई, मारपीट चली? मारपीट यार, मैं आज तक केहू दुश्मन ही ना ने यार। तो फिर मुँह मुँह के भागत, जब जाई तोरे घर यार, घरो ना देखाता यार। तोरे मम्मी है तो पूछे तो कहीं मुँह मुँह गए हैं। अब तोका बतावत ही, तोहे से बतावत ही, और कौनो से कहे जिन हमसे। हाँ, ठीक है ना, बताओ। जो नमितवा, शिव कुमारा और ई सचिनवा, हाँ, हाँ। इन्हन यार वही 10 रुपयो बरे घेरे हैं। कितना 10 रुपया हो? अरे, वह जौन 10 रुपयो आवत गया वीडियो ना हमरे चैनलवा पे यार। अच्छा, लेकिन यार, तोहू गलत करता है, लेकिन तोरे साथे जब काम करत रहे हैं, तो यार, करे के चाहिए यार, उन्हों सबका देख चाहिए यार। अब तोहू बोले नहीं कहती, हाँ, बतावा। अरे, बोलत ना है, बतावत ही। का बतावत, पहले सुना। हाँ। भैया सुना, सीधी बात, ये थोड़े चिरौरी ना कराए हो सभी। हाँ। समझे? कि हियाँ आज बोलावत है, हुमुन भागत है, हुमुन बोलावत है, हुमुन भागत है। लेकिन ठीक है, काम करे यहाँ, कौनो बात नहीं है। उन्हों फोटो वोटो खिंचाए हैं। अरे फोटो का खिंचाए हैं, लेकिन जब पैसा हो तो उन्हों करे रहबे तब करिए ना, मान ले और क्यों जाने। सीरियस, सीरियस बात जानी भैया, मतलबी सारी दुनिया बा। आपन जेब भरा रहे, सब पूछी हैं। अच्छा। सीरियस बात जानी थी। बोली हैं चाहे मैं ठेवने से नहीं। अब हमारा काम हो गया है, अब वैसे हम घूम घूम के भाग भाग फिरब। अच्छा। सीरियस बात यह है, देख जाए। का बा वो? अरे यार, वो उन्होंने आवत है यार। हाँ, अब का करबे यार? देखेन का हमका यार? पता ना, दौड़त की आवत है यार। यार, और लुकाई जाए यार। लुकाई जाए, लुकाई जाए। कहाँ गए यार भाई, ठीक रहेन यार। कहाँ रहेन? हियाँ रहेन, कहाँ गए सुन यार? अबे यार, यहीं रहेन, हम देखी रहे यार। झूठे यार, दौड़ावता घाम में बस। नहीं यार, देखे हैं हम। भूते के साया वाया देख लिहा लागत है। साया ना, ब्लाउज देखे। ब्लाउज? लागत है। चला, अब आगे देखिए आप। हाँ, चला। कहाँ गवा सालवा? यहीं तो रहेन यार, अबे। का जनी कहाँ उछिन होइ गएन। यार लुकान हाँ सारे ना बताओ। आवत चली। कहो। कस यहाँ लुकान हा? हाँ, अरे यार भैया, जाना यार, लागत है घाम दोनों जने के यार, चलो मजबूर करे बैठी जाए यार। पता ना लागत है तो है कहाँ है। का पता लागे, का भा, केथा तुसे परेशान है, हमका काहे हेरता है यार? यार, 3 दिन से तोरे पीछे दौड़त है। केथा बरे, कौन काम हुआ बा, हमें नहीं समझ में आवत, केथा बरे परेशान है? मोबाइल में रिचार्ज करावे के रहन यार, जब काम रहन पीछे बहुत आवत रहा है, चिरौरी करत रहा है, एस कह दिया, ओस कह दिया। अच्छा, ये बताओ, तू चिरौरी ना करावत रहा है? अरे, तो हम का कमवा छोड़ तोरे पिछुआई, करत रहता है कमवा के नहीं। जब जब बोलाई, कतो भिंडी तोड़ा गया है, कतो मेड़ बांधे गया है। भिंडी तोड़ ली, मेड़ बांध ली, तो आवत रहे ना। तब तो बहुत एमू ओमू कइके भागत रहे, अब लेरगू ऐसे पीछे पीछे लागा है जो ना ते। यार भैया बतावा, ये इतना अन्याय करता है। का करेन भाई? ए, जब वीडियो बनवत रहे, रोज हमरे पीछे आवत रहे हैं। रोज बुलावे? हाँ, रोज आवे, बुलावे, पीछे पीछे लाग रहा है। का भैया चला वीडियो बनवा ले, आपन पूरा काम करके खाना पीना कुछ ना खात रहे। हाँ। इनके साथे आई वीडियो बनाई। हाँ, तो ठीक। अब ये फेमस हो गया, तो हमका सब कोई उहे ना देता पैसे। ये गलत करता है, सही यार। का गलत करता है तुम यार, बतावा। फोटो ये ना खिंचावत रहे साथ, वो बतावत है। कहो फोटो ये खिंचवावत रहे? यार, जब साथे रहते तो खिंचौबे करब। अब तो 3 दिन से तो इनके घरे गए, बतावत हाँ, कहाँ ससुरारी, कहाँ हुआँ, कहाँ। आज हियाँ पड़ा हाँ बगिया में। लेकिन यार, तो करता, मतलब, 10 रुपया कमाते तो 5 रुपया इनका देक चाहिए यार, जब तो साथे काम करता है। हाँ, बतावत हा तू, हियाँ आया, हियाँ अन्याय, अन्याय करे, बतावत हा। ये भी ना बैठ के बतलाता है इतनी देरी से। पहले हियाँ सुना। का बात बताओ? का करी यार, इन्हें सारे साथे यार। एक काम करा ना। हाँ। 40-50 जोन हो, इनका दे दे, इनके भगा दे इनके। हाँ, दे के हटा दी यार। हाँ। हाँ, यार, कुछ करत हो? कुछ ना यार। कुछ ना यार, वो तोरा सब व्यवस्था में लाग है यार। जानता है? या बा देखा, ये 50 रुपये ले ले, 25-25 दोनों जने ले ले, हाँ। ठीक है? 50 रुपये में का हो? अरे यार, जिन फ्री करवा यार, मिस कॉल भर के डला ले यार। देखता हो, अब फेमस हो गया, ऐसे कहा था। सुना, इतना दे दिया था बहुत, समझा कि नहीं आए? चाहे बनवाए वीडियो, चाहे मैं ठौने से न बनवाए, समझा कि नहीं आए? हाँ। हमरे लगे बहुत मनइया है, एक से एक स्टार आवत है, तू सब ना आया है। गज जान कैसे गज हट गया था ना? तो गज हट गया, तोरे सबसे, तोरे सबके बिना देखत हम भाग भाग फिरत ही नहीं। जबकि मारे मूड खराब हो गया, 15 दिन से मारे आज जीव छेके यार। बिना का ऐसे लागत है कर्जा उर्जा खाए तो आज के गली गली हेरत है। जब काम रहना है, घरे रोवत रहा है, एका करा लिया, ओका करा लिया। जा, हम तोसे सबसे वीडियो न बनवा पाऊ, जा, हमार वीडियो बनती है, ठीक है? ए, तो रुपया देबे? ना दे भाई, अब इतना दे दे, बहुत है। ले जा, तो ले जा, ना लावा दे जाओ। हाँ, बताओ। देख ले भाई, ऐसे ना है। चला, हियाँ जा, हटा। अब चली जाए भाई। जा। चला। चले, हमका समोसा खवा दे यार। ओका खियाऊ। अच्छा। तो ओका खियाऊ, भाई, करब, तू काहे परेशान है? अच्छा, चला, ठीक है। नहीं सर, लेकिन अब क्यों ना बताया जी। हाँ, ठीक है ना, बताओ। हाँ, हाँ। ये माँ तो है, मैं चल अंदर जा। चला, चला। हाँ, चला। अरे जानता है, जौन वीडियो भाई बनाए है, एका सही सही जिन समझत जाए, सबका हंसावे बरे बनाए ही, जानता है, केहू के साथे ऐसे करे के चाही, केहू के साथे विश्वासघात ना करे के चाही। अगला अगर अपने साथे मेहनत करता है, तो 10 रुपये बहुत है, तो 5 रुपये ओका देक चाही। सबके मिल बांट के खाए चाही, जैसे हम ही, ये ना, सब केहू मेरे साथे ढेर जने यहाँ, सबको खियाई पियाई थी। ये तो खाली सबका हंसावे बरे ऐसे ऐसे कहे है। बाकी मेरे चैनल का नाम भैया जानते हैं, यहाँ मंगल देहाती कॉमेडी। बाकी हमरे शिवम देहाती यहाँ भैया देखा होगा तो अच्छा, हाँ, वो कैमरा चलावत है शिवम देहाती भैया, देखा उन्हों चैनल देखा करा, हमरो मंगल देहाती कॉमेडी लाइक शेयर सब्सक्राइब कर देवा करा भैया। ये नमस्ते, चलते ही।